लैले पुदीना, लैले पुदीना, लैले पुदीना, लैले पुदीना, पुदीना ए ए ए, पुदीना ए ए ए। चीकू के पापा, मटर लैली, मटर? हाँ हाँ, ले ले, और आज घुघरी बनावा जाए मस्त एकदम चटपटी। केतना ली? 2-3 किलो ले ली? हाँ, ले लिया, जेतना तुमका ठीक लागे ले लिया। हम एकरी ताईं पूछत हई कि 2-3 किलो छील लेबा, नाहीं तो वसे कमई ली फिर। जब हमहिन का छोले के परे तो एक पौआ लिया, बस एक पौआ। सब्जी वाले भैया, मटर कैसन बा? हरियर बा, ताजी बा, एकदम ताजी। अरे मतलब भैया, कैसन दियत हया? ई मटर तो तौल के देत हन, तौल के। अरे भैया, कै रुपया किलो दियत हया, ई तो बतावा। अच्छा, किलो, किलो 40 रुपया किलो बा, 40 रुपया। अरे भैया, ई तो बहुत महंग बा, तू तो लूटत है, एकदम लूटत है। अबहीं कलिहे तो लेके गवा रहन है, तो 20 रुपया किलो दे रहा है। हो देखा, ये के हुए। अबहीं आज तो हम दुकान खोले नई नई और तू कलिहे घास खरीद ले गया। चूतिया बनावे चला है का हमें? भैया, सही सही लगावा और 20 रुपया किलो दे दिया। 20 रुपया में सिर्फ छिलका छिलका मिले, दाना वाना ना मिले। तब तो सही बात है, लिया 20 रुपया लिया और छिलका धै लिया, दाना दाना दे दिया। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट करके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।